तू ये का करे आ रहे हैं? हियाँ हम भंडारा खाए आ रहे हैं। तो वो भंडारा तो ना रहा ना? अरे, हुआँ कौनो झगड़ा विवाद रहा, कहीं भंडारा है। अच्छा। ई है। हाँ। अगर तू हमसे बियाह कर लेबू ना, तो हम जान ला पैसा से चोली भर देब। ओ, मतलब पैसा से हम तोहार झोली भर देबे। अच्छा, ई बात है, तोरे दिल में हम बस गए। लेकिन किराया टाइम पे दे जाए हमका। अबे, पहले उठ। कावा? तो सरवा बांस बांध देहे बा। कहो गौरी शंकर, गौरी शंकर, इनका दिन नजदिकाई गया है लागत है। का बाटे? का हो यार, ई बतावा, ई बांस यार तू काहे बांध द्या? बांस बांध देने, तोहरे में बांधे यही का हम? ताऊ केकरे में बांधे बाटे, बात करत है? अपने में बांधे यही। कहाँ से अपने में बांधे है यार, तू बात करता, तोहार जबान हुआँ तक आ, कैसे हियाँ लाई लेबे? सीधा पहले हे यही बतावत है। अरे सीधा नहीं ले आए कि खड़ंजा आया है। खड़ंजा है तो हम ना आवे जाए देबे की। काहे के ना आवे जाए देबे? जा अपने भाई के मुँह रास्ता ले आए। अरे यार, वो कहती भाई हमार बंद कइ दे, कहती तू बंद कइ देबे तो का हम एहमा जौन आटे का करबे? वैसो थिंगे ना रहता यार तू। अरे ना रहे तो यार का करी, आजे बाबा जमीन यहाँ छोड़ दी, कब्जा कइ ले तू से। हम अपने बहने यही बस, एक ही ना आवे जाए देब तो ना आवे जाए देब। एक बात बताई? का? बस वो उचार के फेंक दे, बात खत्म। कैसे उचार फेंक दे, ये बता दे, पहले पर टेक जिन ले, टूट ये। एक बात बताई, हाथ ना लगाया, बता देता ही ना, तो आज सारी गर्मी रुपया के ना हम झारी दे, बता देता ही। तू का गर्मी झार देबे, खुद हम एसी लगवावत ही अगले महीने में। एमा टेक जिन ले। तू इस तरह ना मनबे, हमका बोलावे के परे ना। बोला ले, जेका बोला को देख लेब हम। तो आज सारी गर्मियाँ झार दई है वहीं। का तू गर्मी झार देबे, हियाँ अच्छे अच्छे ना झार पाएन। झारे के तो बात जिन करा, जवन लाठी परे तोहरे ना भाई मनई बन जाबे। बोलावा तू जगह बोला खो, हम देख लेब, ज्यादा तउआया जिन, बताई देत ही। एक बात बताई, ज्यादा हमहू के ना गरमाया। हाँ, बोलाई ले जेका बोलावे खोए। बहुत लखू चंद होइ गया है। बोलावा, देखित के आवत हेन। अरे रुका रहा, काहे भगा है? अब भाई तो आज सब सिस्टम सही होइ जाए। इनका आदमी के फोनो कइ देत हैं। हेलो। हेलो जीजा। हाँ बोला। अरे यार तनी चला आवता घरा, बहुत जमात होइ गया है यार। जमात होइ गया है? हाँ, जौन गौरी शंकर हाँ। हाँ, हाँ। यार बांध दे यहाँ बांस यार, घर में जाए बिना रास्ता ही नहीं है। ओका सारे के बताए ना का हमका? अरे बताए काहे न, बोला ले जेका बोलावे के होए। चला ठीक है, आवत ही हम। कहीं जाओ खड़ा रही है, आवत ही हम। अरे आवा, आवा, चला गएन। ठीक है, आवत ही। लाठी उठी जाई लाई हम। अरे शांत रह तू, आवे दे पहले। दबाए रहे बहुत तगड़े। अखिलेश भाई, भंडारा खा चलबे? कहाँ है बे भंडारा? हमरे ससुरारी में। अबे, ये समय तो ससुरारी लेके भंडारा करता है? अरे यार, एक टीने तेल बचा रहन, कहन सबको बोलाए खवाए दी। चला यार, उसी में हमको यार भंडारा पूड़ी सब्जी खाए में मजा आवत, चलिन खाए आई, का करबे करब। छोड़ बे, हट। ए भैया, हमार 2 रुपया। अबे, 2 रुपया अपन लाई ले है। इहे ना नीक लागत तोहार सहूर, काम पहले करा लेते, पैसा बाद में देते हैं। अबे, तोहार 2 रुपया लेके भाग ना जाब का तो, अब ले, हाँ। चला हो। कहा थे अखिलेश भाई? हाँ। लाठी एक ले लेते हैं। तू हमका मार के चलता है, हमका भंडारा खिया चलता है। अरे यार, मान ला रास्ता बिरास्ता में कुकुर मिल गया तो? तू तो यार ऐसे बात करता, कुकुर मिल जाए ना, हम ही दुश्मन आई हो गए। चला फिर। का हो भगत भाई? हाँ भाई। ससुरारी चलता ही बता, तो सढ़ुआइन हरे बाटी कि नाय? सढ़ुआइन भाई नाय ना, सरहज में, हाँ। सरहज बाटी? हाँ। अच्छा, देखे में कैसन बाटी? जैसे मेहरारू। ए, अरे, तो महू जानता ही मेहरारू वहीं। मतलब, देखे में नीक ही है कि नहीं? हाँ, मस्त ही है एकदम। चल, टाइम पास होइ जाए तब फिर। का हो भगत? हाँ। हमका लागत है यार, अपना सबको गलत गाँव में आई गए यार। ऊ काहे का? कुछ यार, हियाँ तीन टांगड़ा सुनाते ना इन्हें यार। अरे यार, पहले दुअरवा चलबे। बाजो जना के यहाँ का? नहीं। अच्छा, तबे है ये यार। का हो भगत भाई? हाँ। ए, इहाँ रास्ता बंद है, कौनी चला जाए अब? अरे यार, सारे तू वहाँ बैठा, हियाँ हो गया पहले। का हो सारे साहब यार, तोरे हियाँ मेहमान आवत हैं, रास्ते बंद कइ देहे यार तू। अरे यार, इहे तो यार झमेला बाटे। का झमेला? भंडारा है तो कौन हेमे झमेला है बे? अरे यार, ई खिलाफ पार्टी बांध दे बा। अरे भगतवा। हाँ। एके मतलब भंडारा नाहीं ना का? नाहीं, झगड़ा भया है। सारे नइके झूठ बोल के हमका लिया आवत है। तो का बताए दी, झगड़ा भया तू अउते है? अरे दू चार लोंगाड़ा उन्हें लिया गया बे। हम तू बहुत है। अरे दूसरे के एरिया यार, रेल बेल मार देई हमका तोका। अरे यार, इतना बड़ा तोहार नाम है। अरे तो नाम हम अपने एरिया के डान है कि हम दूसरे के एरिया के डान है, बात करता तू। चलो ठीक है, ओको बुलाओ, कहाँ बा, बुलाओ। हाँ बुलाओ, झेल ले, बुलाओ। एक अतिया जाओ बे। गौरी शंकर, निकला हो, ए गौरी शंकर, आवा। का बाटे हो? जीजा थामा। बसवा काहे के का बांधे यहाँ? हाथ न लगाए बाँस में, पहले बताओ साइकिल के का है? हम आया। एक ये काहे खड़ी की? साइकिलिया काहे कुकुरत है यार? ठेल देबे खराब। कबे बाउंड्रिया के गया? ये नहीं किया। अरे सारे बना ठना मनई लागत है, कहाँ आके फंस गया भाई, चला नहीं पहला जाए उसे पीहू। का काने में बरबरात है? का बे? बहुत बड़ा गुंडा बनता है। एका खोला तू पहले यार। हमरे तुझे मैटर बीच में जी ना है, बताए देते क्यों जने? ए गौरी शंकर। का बा? सुन ले, अबे तक बहुत फड़फड़ात रहा, बोलाए ही अब बतला। का हुआ इनका डरात ही, का बतावत है? नाम मा सुने हा? ना है, आपका जरूरत ही नहीं है नाम सुन के। अखिलेश कुमार उर्फ बाबू लोहार। अरे तो बाबू लोहार है, जब खुरपी है से पिटबे तू हियाँ आए बाटे। का यार भगत, कहाँ लिया के माँ बेइज्जती करावत हा तू? हाँ यार जीजा, ए यार खुरपी हंसिया पीटे वाला आदमी हमार काम करवाए पइहे? अबे हम ना पीटे, मोर दद्दू पीटे थे बे। अरे तो मोर दद्दू पीटे थे, देखा कमवा तो करउबे यार। हटा ले भाई, समझ जा। बाँस ना हटे, यहाँ से निकले। जीजा चाय। रुक जा, लेन सोइया हो। का बरे ना आए है, हमका बरे आए है चाय। आए है यहाँ लेन छोइया है। अब हियाँ काहे चाय लेके चली आवत हो तू? तू ही तो मंगाया है। हाँ, लेके चली आऊबू। के हो? सढ़ुआइन हमारे और के है? कहाँ हेमू? कहाँ हेमू है? ए, बाँस न खुले, जौन उखाड़ के उखाड़ ले जा। समझे? ये कौने आदमी के लिए के आया यार तू? कैसे ना खुले यार, तू कहाँ मुँह जाता है, मुँह अपन? ना खुले बाँस यार। हैं? कमजोर समझा थे अगले आदमी का है तू? कबे? हाँ। तो कैसे एक आई थी आई है? ए डाक के। ओकर ना है? हाँ। तो कैसे हमरे तरह से बोले लागे? यार भाई, हम मुँह देख लीत के का ईमानदार है के अपने सत्य पे रास्ता रहत, बेईमान आई। के बेईमान है? हम कहा थे बाँस ना खुले, जहाँ जौन उखाड़े को उखाड़ ले, समझे? बाँस उखाड़, आप का उखाड़ब ये बाँस? उखाड़ा भाई, कुछ देखा। ना उखड़े, ले चाय पिया यार। एक काम कर, तनी जा, गहदा ले ला, बताई। ला गहदा बेगी थे। भाई नमकीन। ये बाँस ना खुले दे तो पकौड़ी छनवा खवाओ ना बढ़िया। इनकी ऐसी तैसी। तबे तो चाय पिए तक ए, होश में हो जाना, ठीक ना होए। ए, ए, ना, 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 बता। हट, ये ना होए, बताओ भाई। का बा, हट। हट, ये नहीं। एक काम करते, सर, वहीं लेके जा, हम तो, हम देखा था इनका। अब हम बहुत बताई तू। अब तो का भगत होश में हो जाए यार। भगत ना। मार, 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 मार। मार दो। और मार, गहतल वाला। जा, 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 दिन खदेड़ आवा। लो, उखाड़ा। दिमाग खराब कर दे हैं। उखाड़ा फटाफट का। ऐसे बताई थे। चलो बैठे तो बताइए, आओ इधर तो। सढ़ुआइन। तोहका बिना चाय लइके गए रही ही। आए, आई तो अबहीं। कहाँ आई हियाँ? आए अबहीं आई ना कि करिए, करिए कुर्ता पहिरे ओकरे साथे आई ना। नाही हियाँ ना आए हा, तू काहे हाफत आवत हा अबहीं? अरे उहाँ बेचुआ, उहाँ बसो जौन बान्हे रहे, उ चार बहार दिस मारिस हमका। तो कहाँ गई वो फिर? अब हमका का पता, वहीं साथे भेजे रहे। जा देखा नहीं कतो ले भाग न जा, हियाँ ना आया हाँ। भाग जल्दी। भाग। हेमू। अरे अब हम ना भागब। का भा? थक गए। तोका अपने लिए भागे क होए, हमरे लिए भागो, अपने प्यार के लिए भागे क पड़े आज। कौन प्यार हो रहा है? अरे तोका हमसे प्यार होइ गया है ना? नाहीं, हम चाय दे आ रहे हैं। अरे चाय दे रहे हो, हमसे प्यार होइ गया है। हम कुछ ना जाने, हम तोसे प्यार और ना कहीं टकले से हैं। प्यार तोका हमसे करे का, अरे हमरे टकलवा से करे का तोका? चार मनई देखिहैं का कहिहैं? का देखिहैं, का कहिहैं बतावा? कहिहैं टक्कल से बियाह कइ लिहिन। अरे तो बियाह जवन है ओसे मतलब है कि एसे मतलब है हमका? ई आपन खेत या जाम जे। नाहीं, हमका शादी उदी ना करे का है। हमरे जीजा कहाँ चला गए? अरे जीजा गए तेल ले, हुआँ रेला कहाँ चला, हम तो चलिए एक, दुइ, तीन होइ जावा। सढ़ुआइन, ए सढ़ुआइन, सार कौनो में लेके चला गया, तू देखाते ना इन्हें। सढ़ुआइन! हाँ। थकाई लग गई ना? टेंशन नहीं ले, भाई कचरब। का? गोड़वा ओड़वा वहीं कचरब। अच्छा। तोहार नाम का है? कोमल। कोमल? हाँ। I love you. I hate you. भाई मारा जो चटनी मुँह बनाया है ना, सही होइ जाए। का कहा तू? हम तोसे प्यार करी थे। तो हम तोसे प्यार ना करी थी। तहार नाम का है? हमार नाम है अखिलेश कुमार उर्फ बाबू लोहार। मतलब तू लोहार है? हम? हाँ। बिल्कुल, एकदम का कहत ही, चोट मार मार के जान लगावत ही, हथौड़ा बना दी पूरा हम। अच्छा। मतलब हथौड़ा पीट के एकदम खुरपी बना दी थे। तू ये का करे आ रहे हैं? हियाँ हम भंडारा खाए आ रहे हैं। तो वो भंडारा तो ना रहा ना? अरे हुआँ कौनो झगड़ा विवाद रहा, कहीं भंडारा है। अच्छा। ई है। हाँ। अगर तू हमसे बियाह कर लेबू ना, तो हम जान ला पैसा से चोली भर देब। का? ओ, मतलब पैसा से हम तोहार झोली भर देब। अच्छा, ई बात है, तोरे दिल में हम बस गए। लेकिन किराया टाइम पे दे जाए हमका। कबे? पहले उठ। का बा? हमरे सढ़ुआइन कहाँ हियाँ लिया के आया था? अरे भैया, तुहन क्या लग जा हियाँ से? अरे तोका घरे छोड़े कहे, हियाँ लिया का करे आया था? है नहीं कहेगा तो चला। नाहीं, एक लिया के आए हैं। तू का करे हियाँ चली आया है फिर? जब जेके साथे लिए भेजे, वही साथे आउबे। कहाँ लिया के जात रहता है? कहाँ लिया के जात रहे? ये नहीं कहीं, चला चली भाग चला जाए। तो सढ़ुआइन मा भगउबे, हाँ? अरे सढ़ुआइन तो आई का भाई यार, खराबी का बा हमरे अंदर यार? बियाह कराए दे का, तो दुनो साढ़ू साढ़ू बन जाए होए। अपने सढ़ुआइन बियाह तोसी करबू, हाँ? साढ़ू रिश्ता गाड़ू तोका पता है? अरे यार, नाहीं, ऐसा ना ना, हमरे तो रिश्ता में दरार एक पैसे नहीं आवे दे भैया। पहले यहाँ भाग, पहले यहाँ भाग। का भाई, अरे खराबी का भाई, एक दाँव देख ले, समझ ले का। शकल देखे यहाँ पे, गाँव खाए मुँह लेके। जीजा, हाँ? हम इनसे प्यार करे लागे। वह देख ले। अब आई चला, तोहू घरे बताई थी, मैं तोहरे दीदी के बताऊँ तो पउबू दो तीन हाथ। काहे भेजा साथे? जब वो हमसे बतावत या प्यार के, तो का घरे जाए तू पूछा था जबरदस्ती बताई तो। अरे तोका घरे जाए के इनके साथे नहीं भाग के आवे कहे हम। तो कहे हाँ। हम हियाँ थोड़ी आवे कहे है, हियाँ से निकल पहले तय। तो रिश्ता ना मंजूर है? हियाँ निकल ले ना मारबो करबा। तो हाँ यार, झगड़ा शांत करा यार, तबो यार। कौन तू झगड़ा शांत कराया? सढ़ुआइन देखे चला आया, हमरे कैती बोले लाग्या है? ये यार सढ़ुआइन देखा तो आया ही तो हल्का नस दिखाता, देखा। बक पहले बक। अरे नसिया बता दे भैया, सुइया कहाँ लगा, देखा ये, मुआ। तो भाग पहले, भाग। चल घर पहले। का बा भाई, मजा पाया? हंसे ना, ठोंके न हमका लौंडे। का करी भाई, सढ़ुआइन वाली बात रहत, ऐसे हंसा दी सबका, मजा दे दी थे। लेकिन मारी सार मुंडावा में यार पिरात यार भाई, सही सही। चल दे भैया, अब अगले सढ़ुआइन नंबर लगाई थे।